मेहरारू ख्याल नहीं रखा, तो उतना अपने साइकिल ख्याल रखी थे। जो भी मैं कहता हूँ, लगता है मुझे कि वो गलत। गलत? जा यार। तहार बाप आइ गए चंपक लाल। जा यार, वो एकदम डरवाए हो, एकदम पी के क्या होगा? पी के ना ही बेटा, एक खुशी के बोली है, खुशी के। का बउआ, बहुत खुश लागत हो तुम। अरे भैया, तहार माई चली गई महीना तक नैहरे। आज खुश है एकदम। आए हाय, तो जाओ, काम, घर, घर दारू पीबो। अरे हो, पतिया भैया एकदम खुश है, आज जाना था, बहुत दिन से गए ना है, मिले उनसे। अच्छा। वहीं जाए मिले, माई तहार चली गई, अब जाके मजा ली हुआ। खूब मजा लिए बोले। हाँ। अच्छा चलो ठीक बा, काहे हमरे ऊपर जो चिल्लाने हो? अरे बेटा, वो बातें बात में भुलाए गए हैं, याद आवा, माई तहार चली गई, मैं तहार नहीं है, तो जा थोड़ा साबुन वाबुन ला, चिकन उकन भाई, यही तो जाए बा घूमे टहरे। अरे जाओ ना। पैसवा देबो तो लेके हुआ, ऐसे जा ले। पैसा तो लगा ना है ना का? कमाता है ना? देत रहा ना भाई, कितना 10 रुपया। ठीक है, अच्छा जाई तहन। साइकिल से ज्यादा, ये पड़ के बाद खबड़ी में बाहर पैसा लेके चला जा, पैदल जा रहा शांत मन से। साबुन ला बस, बाहर टहरा चाहिए। का हो, कहाँ गए रहो? बस वही वजीफा वाला फार्म है। हाँ यार, हम लोग भरे रहे, प्रधान के प्रमाण पत्र बनता। अच्छा, तू का कोई जाते हैं? जाए तहन साबुन आना है, पकड़े। हाँ। मुँह हवे हंडा, इनकर पेट जैसे कुंडा, बबुआ गुंडा बनेला, बबुआ गुंडा बनेला, लेके चूहड़न के झुंडा। और काका, बबुआ का हाल चाल बा? हाल चाल ठीक बा भैया, तोहर हाल चाल ठीक है? अरे एकदम मस्त है काका। अच्छा। और? और सब ठीक है। अरे कहूँ दो पैसा कमाबा भैया, कैसे घूमबे करबा, हम तो जान गए कई जगह। हमारा दिमाग फालतू ना खाबो ना, बैग के दुकान चला जाब। अरे भैया नाराज काहे होता, ले जाओ भैया। साबुन दे दो। ले भैया। भैया, पैसवा न देबो? अरे काका, पैसवा लेबो? पैसा न ले भैया। बपवा ढोढ़ी चटना बा। ले बाबू, बाबू, नहा के चकाचक हो गया। शाबाश बेटवा, कौन साबुन लेके आ है? घड़ी? घड़ी साबुन लेकिन का भवा? यार, पहले इस्तेमाल करो, फिर विश्वास करो। अच्छा, तो उसे ही घर साबुन मंगाए, हमका नहाए वाला साबुन मंगाए हैं। जब कपड़ा साफ करे एकदम चकाचक, तो कहाँ जड़िया खड़ी खड़ी। अच्छा, बड़ा सड़ा सड़ा जूता था, ये दिन से मार खाए ना यार, और कहा तो मार दी भाई से, काम हो जाए, साफ होइए एकदम। मतलब बाबू तो सुधरवा ना, मतलब रस्सी भर के पर ऐंठन नहीं गए ओकर। बार बार बाबू मारा हो ना, जगह एकदम केस कर दिया। क्यों रे? इधर से बता, बता, बात दे रहे हैं। यहाँ शादी चाहे। क्या वापस ही क्या हो? मार मार के चाप दे, मारना में चंपक लाल गधा कहीं का। हाँ यार, रुको, रुको। का हो बहने, प्रधान के पास में सब ना। अरे यार, भुलाइन गार रहन यार, अब्बल को जाई तन। हम 4000 रुपया में ले जावे ना। अच्छा ठीक है, जाई तन, हाँ। जाओ। अरे प्रधान जी, नमस्ते। नमस्ते, नमस्ते। ये क्या खबर बेटवा? चंपक लाल के कोई नहीं। ये का बा? पढ़ लिया, समझ में नहीं आवा। निवास प्रमाण पत्र आए, साइन करे के बा एक बार। तो का करे निवास प्रमाण पत्र? अरे, हमारे स्कूल में जमा होता है, हमारे स्कूल में स्कॉलरशिप जमा होता है, यानी पैसा मिले हमें 4000 रुपये। आए ना, हम कहीं पैसा तो लिया था। बेटवा, पेन नहीं बा तो हम साइन कर देते हैं। एकदम बहुत लंठा आदमी बना, अंदर का पेन नहीं बा। चुपचाप साइन कर दिया, वरना जौने रास्ता आवड़ा, वही रास्ते चला गया, तो बहुत मारा। अरे, चाहे मारा, चाहे खून कह दे, तब बहुत पहले से ही नहीं कहे, चला जाओ। चला जा। ना जा। चला जा। ना जा। चला जा। जानते हो नहीं प्रधान जी, हम चंपक लाल के तो साइन कर दे चुप्पे से। तो चंपक लाल के बेटा हो? हाँ। दे सदा लाठी ला तो। जहर भइल बा हो, जहर भइल बा, ये सुरती बेमारी के घर भइल बा। का बेटा, कहीं रोत आ पहले? वो प्रधान वारी नहीं करे, उनके यहाँ प्रमाण पत्र पर साइन करावे तो। बता, चंपालाल के बेटवा, सुरती खाए के बोल के बापो साइन करते। अरे तहान उन्होंने तो वो पिए, तो और पिए, लटिया ला। अच्छा, कहाँ था मारे बेटवा? देखो, यस, मुझे दिया हुआ, देखो, बड़ा। बाप रे, अरे, अच्छा। दादर बहुत पिरा रहा। चला, बताए तो बस, और देखा, इनका बापा साइन करें। चला, मेरे साथ तो। चला। लेटरिन के गड्ढा सही बाबू बनवाई दो, सरकारी आई रही। ठीक है, ठीक है। यो वाला बनवा। हाँ, वो। प्रधान जी, नमस्ते। नमस्ते, नमस्ते, नमस्ते। और? नमस्ते। ठीक बा। गिरगिट या सुन बदल ले। शिकायत बहुत बताओ, अगर ई कह देबो, कह देबो। और प्रधान जी, ठीक बा? सब ठीक। ये बेटवा हमारा आवा रहा, कुछ बोलो बा। अरे यार, ऊंची आवाज में बात करत रहा। अच्छा, ऊंची आवाज में बात करत? हाँ। का भाई? अरे, ऐसन बोलत रहा कि कागज पे साइन करावे के रहा। अच्छा, ऊंची आवाज में बोले हो? हाँ? का बा सरपंच जी आगे? और का बा, अपने एक टाइम बहस करत रहे। बहस करत रहे बे? बहस करत सरपंच जी से? और का बा सरपंच? लठिया दे के अच्छा लागी। अच्छा, ऐसे लड़कन कैसे करे के चाहिए? हाँ, कैसे बात? रुक, रुक, रुक। अब का बात है? हनुमान लगवा सरपंच जी से सही है। लो सरपंच जी, सही ने कही थी। नमस्ते, नमस्ते, नमस्ते। रुकबा? आप का रुकी हम? अरे यार, थोड़ा काम वाम करा के, थोड़ा मक्खन पाई लगा के पड़त प्रधान राम से। चलो, लगा के पड़त, उनसे सोच के पास साइन होते, वैसे भैया। तो यार, गुस्सा ही आता है यार। बेटा, गुस्सा ना लिया, तुम फार्म लिया, लगा भराओ, बने इसका से 4000 लेके आओ। ठीक बा? जाओ।